अरे भैया, अरे राम राम, और का होत बा? सब बढ़िया बा ना? अरे भैया, अरे वहीं उतरबई भए हो, यही ट्रेनिया से, पद्मावत जवन गई है ना, वही से उतरे हो अपने प्रतापगढ़ में, दिल्ली गए रहे। जात ही घरे, लेकिन सरवा कौनो ऑटो, टेम्पो, बस कुछ दिखाता ही ना इन्हें। अकेले हमका लागत है जाए के पड़े रात में। और भैया वही जानता है कई बजत बा, रुका बतावत ही। अरे बाप रे बाप, इतना रात के 1 बजत है हो। अब भाई का कहिया, जाए के पड़बे करे, चाहे 1 बजे चाहे 2 बजे। और बाटी अकेले हम, और रस्तवा में छिनार जंगल पड़त है, सबसे ज्यादा डर उहे लागत बाटे। चला देखा जाए हो, जवन होए देख लेबई। का रे, डराइस का हम? का हुआ सरवा करिया करिया, समझ में नहीं आवत है यार। ए, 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 देखा, डरवाया जिन हमका, बताइत ही, हम डराइत नहीं, समझ ले। ए, छिनार गोड़वा ऐंठ गया है हमार। अरे यार, पंजवा पीछे होइ गए बा यार, एड़िया आगे होइ गए बा। अरे छिनरिया, मूड खराब होइ गए बाटे। अरे जे के होई सामने आवे। अरे अब कैसे नहीं आवत है? डराई गया का हमका देख के? जान गया ना हम गुस्सहील आदमी ही। सामने आओ अगर औकात होई तो। के है? देखिए, डराई गए हमका देख के। कवन आ रे? हैं? सामने आओ, सामने आओ, सटक देब उठाए के न टंगड़िए, चार ठे हो जाबा, चार ठे, ठे। अच्छा, तो तू रहू? ए, हल। तू ही रहू पेड़वा गिराई के हमका डरवावत रहू है? और ई का ही, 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 डरात रहू है, ठंडी लागत बा? समझ गए, लकड़ी के जुगाड़ करत रहू ने। अरे, तो घरे कंबल उम्बल नाई ने, कपड़ा नाई न तोहरे? गंधा उड़ाऊ। मैं तुझे खा जाऊंगी, जिंदा चबा डालूंगी, जिंदा। कुछ नहीं, चाप दे तू लड़ गया, समझू? ई जवन तोहार दतवा बना किनरवा किनरवा के, एका वही ना हम बराबर कई देब पचहा। आई ना हमका डरवावे, दांत तो देखत है कुल सड़ी गई, बक। दांत त कुल गवा बे सड़ी, खीस खीस बची बे केवल, निकुरा में कुल भरी बे नाक, बक। छिकरते उकरते नहीं करे। हरामजादी कलकत्ते वाली आई, जब वहीं तोहरी चुड़ैली की ने सुखवा ना आए हमारे साथे, न एक मंत्र मार देत ना धाराए पड़ तू। तू मेरा अपमान कर रहा है, मैं तुझे छोड़ूंगी नहीं, छोड़ूंगी नहीं मैं तुझे, मैं तुझे बिल्कुल नहीं छोड़ूंगी, अब तो बिल्कुल नहीं। मैं तुझे अपनी ताकत दिखाती हूँ। दिखावा त जिन, समझू? काऊ बा तोहरे जवन दिखाबू? एक कंघत बा नाई, एक कंघत जुहाए न तनी बार झार ली, से छितरान बाटे बा, हरामजादी। हमका लागत है ना तोरे कौनो बीमारी बाटे है। टेंशन जिन ला, हम अपने यहाँ ना, हमरे यहाँ बंगाली डॉक्टर हैं, उन्हें हम दिखाई देबे, तोहारी जवन पागलपन के दौरा बा ना, ठीक होइ जाए। हमरे पास बा बड़ी बड़ी दूध लगावत हैं भैंसियन के, चौंक देही दुन्नो ने, तोहारी जवन दौरा बाटे खी खी खू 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 ने, ई सब बंद होइ जाए, समझू? तुझे डर नहीं लग रहा है मुझसे, हाँ? मैं तुझे कच्चा खाने वाली हूँ, कच्चा। ऐसे चबा डालूंगी, चबा डालूंगी तुझे। केका डराई रे, केका डराई है? हमका आई हन कच्चा खाए, हमका कच्चा खाबू ना तो तोहरे गैस उभार दे, गैस। सब तो अपने अपने मस्त रही, और जान लग जहाँ तू जाबू ना गैसिये से परेशान रहबू। इतना हमार मूड गरम बने, अगर हमका खाइल तू कच्चे ने, सही बता तू उभार दे पक्का। और सुने, लीले के बात करते हो हमका कच्चा? अरे जेका हम लीले, श्यामलाल जेका ना लील ले, आ तोका तोहरे जैसन के लील ले ना तो 4 दिन टट्टी न करे जाई, समझू? लगता है तुझे समझाना पड़ेगा, तू बहुत बोल रहा है, बहुत ज्यादा बोल लिया। अब मैं तुझे खाऊंगी तो खाऊंगी, और तुझे अभी समझा के ही मैं बताऊंगी। बस हट जा, हट जा हमारे आगे से, हटिंग जे कहती। देखा, पनहिए देखत यह, जवन जवन पनही मारब ने, अबहीं के तोका बचाई न पाए, समझ ले। इतना पनही मारब ने, एको गिन न पाबू। हम खुदे नहीं गिन पाई, गिनती नहीं होती हमरे। अब मारत मारत ना तोहार मोहना कह दे भरता। आई बताओ, ते हवा में कैसे लटकी है रे, हैं? अच्छा, अच्छा, तो पेड़वा में ते रस्सी से बांध के लटकी है, समझ गए। तब वहीं झूलत रही होबू, अब मोहे के बले गिर पड़ू, बाहर आए पड़ू, ने? दांत मोत भरता होइगी बाटे तोहार। ई बे कहत ही उतर जा, नहीं तो जौन बचा बा ना, उहो टूट जाए, समझू? और सुना, श्यामलाल पास इतना टाइम नाहीं, न केहू के इतना सलाह देते नाहीं, समझू? हमहू जाते ही, हमका देर होता है, जाता ही घरे। अरे भैया, अरे मेहरारू हमार इंतजार करत होई, जात ही घरे। है ना, पता ना केकरे केकरे चक्कर में पड़ जाए, हमहू झूठने सलाह दे लागे थे हरामजादिन के। और हाँ, सुनत जा भैया, अरे दूसरा पार्ट एकदम पक्का 100% इहू से खतरनाक आवे वाला है। तो वीडियो के शेयर, लाइक और चैनल सब्सक्राइब जरूर कर दिहा।